भइया, आज खिचड़ी आय और हमरे गाँव के बगली में लाग बा मेला। हमरे गाँव के सब मनई जात है मेला देखे। तो भइया, हम हियाँ बैठ के सोचत हई कि कैसे जाई भाई मेला देखे। एक्को रुपया नाई न थैली में, कवन मुँह लइके जाई मेला देखे? अरे बनवारी बेटवा, केस हियाँ मुन्न मारे बैठा हा? दुलहिनिया खिचड़ी उचड़ी नाय खवाइस का? अरे छेदी काका, खिचड़ी उचड़ी सब खाए ले हई, खिचड़ी उचड़ी के टेंशन नाई ना हमें। अरे तो भइया चला, मेलवा देखे चलबा ना, खिचड़ी के मेला बहुत तगड़ लाग बा, चला जल्दी। अरे छेदी काका, यही बात के तो चिंता बाय, एक्को रुपया बाय ना हमरे लगे, कवन मुँह लइके चली मेला देखे? ए छेदी काका, तुहिन दइ देते 1000-500 रुपया मेलवा देखे के ताईं हमहू का। अरे बेटवा, एतना पैसा हमरे लगे नाय ना फालतू की सबका बाँटी। बुढ़ाऊ, हम फालतू नाय मांगत हई, तहार पैसा वापस कइ देब सारे। आही बेटवा, हमरे लगे एक्स्ट्रा पैसा नाय न जान्या, उहे पेंशन वाला पैसा आए रहा, वह निखरवा के चलत हई मेला देखे। हाँ बुढ़ाऊ, तोहरे लगे होए सारे तब्बो न देबा तू। हम तो कहत हई बेटवा, चला मेलवा देखे जान्या, बहुत बढ़िया मेला लाग बा, पता चलत बा। हाँ, मेला देखे में पैसा थोरो लागत है राजू। अरे बुढ़ऊ, मेला खाली देखे ताईं जात मनई कि हुआँ कुछ खात पियत जाए के? चाट चाउमीन भवा आ जलेबी उलेबी, ओमा पैसा ना लागत है? अब बेटवा, चाट जलेबी खाए के चक्कर में, हाँ, तो हमा पैसा तो लगबे करे। अब भइया, हमरे लगे तो एतना पैसा ना आया फराद बाबा कि चली हम तुमका चाट खवाई, चाउमीन खवाई, जलेबी खवाई। हम तो चलत हई भइया मेला देखे, आ तू यहीं बैठ के चाहे अंडा दिया, चाहे जवन करा। अरे छेदी काका, 10-15 रुपया दइ देते, हमहू चला चलित मेलवा। अरे नाही बेटा, एक्को चवन्नी नहीं फालतू बा हमरे लगे। अपने मेहरारू ताईं बहुत सामान खरीद के लावे के बा। अरे लागल बा हो भइया, लागल बा, आज खिचड़ी के मेला लागल बा। ला जा भइया मेला देखाय। नन सारे कुल धोखेबाज हुए। ए भगवान, ए बुढ़वा के सारे कुल पैसा वही मेला में हेराई जाए। यार कुछ ना खरीद पावे, कुछ ना लिए पावे। करी बात जब घरे आवे तो एके मेहरारू खूब मारे सारे, तब एका पता चले बनवारी का पैसा न दिए का अंजाम हुआ था। चुलबुलाक पप्पा, ए चुलबुलाक पप्पा, ए देखा, ये बैठा है ये। का बा रे मटकी? अरे महाराज, तुमका कुछ होश खबर रहा था कि नहीं? आज खिचड़ी मेला लाग बा, मेला दिखावे न ले चलबा हमरे सबका? कवन मेला ठेला? हम ना जाब मेला वाला देखे, तोहरे सबका जाए के बा तो जा देख आओ तोहरे सब। अरे का भवा चुलबुलाक पप्पा, काहे ना चलबा मेलवा? अरे चुलबुलाक माई, कैसे चली मेला देखे, कैसे चली मेला देखावे तोहन का? एक्को रुपया हमरे लगे बची ना है ना रे चुलबुलाक माई, कवन मुँह लइके चली मेला देखे? अरे बाटई न एक्को रुपया, मेला कैसे जाई? बाटई न एक्को रुपया, मेला कैसे जाई? चुलबुलाक माई। अन भाई करत है चुलबुलाक माई, महंगाई के आगे कुछ बचत नाई ना, जवन मजूरी धतूरी कइ के लावा सार कुल खतम होइ जात है। एक्को रुपया फदलियात नाई। दूसर का एक कोरोना के जाती तो और भट्ठा बैठ गया। अरे बढ़ती महंगाई से तंग भई जिंदगी, बढ़ती महंगाई से तंग भई जिंदगी, एक त कोरोना और दूसरे आई ठंडी। हाँ, ओढ़ी थी, अरे ओढ़ी थी फटही रजाई रे, मेला कैसे जाई? अहे तो जनती नहीं चुलबुलाक माई, अब पैसा कंगाली की वजह से रजाई नाई खरीद मिलत बा, वह फटही रजाई कई साल से चलावा जाता है। जानो कौनो मेहरारू रोत बिया का हरिया? अरे सुखे भैया, मेहरारू नाई रोत बिया कौनो, ये नहीं चुलबुलाक पप्पा हुए। ओए बनवारी भैया, तू रोता है राजू? का भवा भैया? अरे आज खिचड़ी के मेला लाग बा राजू, मेलवा देखे न चलबा? अबे सुखवा, एक्को रुपया हइये ना, ना सारे कैसे चली मेला देखे? या भैया, तुहू पैसा के चिंता करता हा? अरे मेला देखे के ताईं मोदी पैसा भेज देहे हैं। का? मोदी पैसा भेजे हैं मेला देखे के ताईं? हाँ भैया, हमरे अकाउंटवा में आए रहा पैसा, हम तो निखरवा के लावत है अबहीं के। वनही उनके घुरहू के बेटउआ, वह पैसवा निखारत बा, जाए के अंगूठा लगावा, खट्ट से रुपया मिले। अरे सुखे भैया, फुरे कहत हा? हमरे खाता में पैसा भेजे हैं मोदी जी का भैया? अरे भौजी, सबके खाता में पैसा ना आए बा, खाली घर मा का एक्के मनई के खाते में पैसा आए बा, चाहे तोहरे मा आए होए, चाहे बनवारी भैया के। ए भैया, पैसा आइगा होए तब तो ठीक आ जाए। चलत हई अंगूठा लगाई निखारब पैसा, चलब देखब मेला। चला चुलबुला पप्पा, चला, अपने सब अंगूठा लगाई चेक करावा जाए, पैसा निखारा जाए, ओकरे बाद चला मेला देखे चला जाए। हाँ, चले चुलबुला भाई, चल, चल। अरे बाप रे, ई तो बहुत तगड़ भीड़ बा, बहुत तगड़। अरे सब बचा रहा जाए, नहीं तो हमें भुलाए जाबा तो मिलबा ना जल्दी से। अरे हमरे सबके दहरा थोरा होई कि हेराए जावा जाए। सड़वाइन तू बची रही हो, नहीं तो मेला में हेराए जाबू ना तो मिलबू ना जल्दी से। अरे जीजा, हम दीदी के साथ रहबै, हेराब ना। हाँ, देखत है एकदम मनई मनई देखात है पूरे मेला भरे में। अरे तो ई खिचड़ी के मेला आया, खिचड़ी के। एहमा बहुत दूर दूर से मनई आवत है मेला देखे। अच्छा चला जीजा, आगा चला बढ़ा, चला कुछ खावा पिया पहले, जलेबी वलेबी लिया। हाँ चुलबुला पप्पा, चला जलेबी खरीदा, खावा जाए। गरमा गरम जलेबी खाए में बहुत मजा आए। या देखा, मेला में पहुँचते भरे में बस खाइन के मांगे लागिन। अरे चला आगवा चला चुलबुला पप्पा, काहे इतना चिंता करता है? अरे मोदी जी पैसा भेजे रहे, अरे मेला देखे के ताई। मोटका, मेला देखे के ताई ना पैसा भेजे हैं मोदी जी, वो खेतौनी के पैसा आए रहा। अच्छा चला, जवन आए रहा हो तवन आए रहा हो, चला पहले मेला देखा जाए और चला पहले जलेबी खरीदा, जलेबी खावा जाए। चला मोटका चला, पहले तो सबका जलेबी ही खवाई। हाँ हाँ चला जीजा चला। आओ भैया, ले ले जलेबी, गरमा गरम जलेबी। अरे चुलबुला पप्पा, जलेबिया तो बड़ी नीक देखाती बा, यह खरीद लिया यही में से। अरे मोटका, लिया था ही, पहले भाव ताव तो पूछे दे। अरे ले लो भैया, गरमा गरम जलेबी है, एकदम सस्ते भाव में, 10 का माल 20 में, ले जाओ भैया। हाँ दीदी, हाँ, यही जलेबिया ले लिया, बड़ी नीक देखाती बा। बताओ भैया, कितना चाहिए? अरे भैया, पहले बताओ बा तो, कैसे दिया था जलेबिया? जलेबी भैया तौल के दिया था, तौल के। लइ जा भैया, गरमा गरम बा। अरे सारे, उ तो हमहू जाना थे कि तौल के दिया बा। अरे भाव का बा, का रुपया पौवा बा? अच्छा अच्छा, भाव पूछा था, हाँ भैया। 50 रुपया पौवा बा भैया। अरे मोरी मैया, 50 रुपया पौवा जलेबी? अरे यार, इतने तो 1 किलो चीनी मिल जात है। अरे तो हियाँ चीनी ले आया है कि जलेबी? अरे तोहू चुलबुला पप्पा भाव ताव पूछत हा, लेते रह जलेबी जल्दी। लेना हो तो लेव, नहीं भागो यहाँ से जल्दी, भीड़ मत लगाओ, बहुत गाहकी खड़े हैं, हटो भागो यहाँ से। अरे भैया, लिए के बा राजू, कुछ सस्ता लगाए देते तो ले लेइत। ए लखा, हियाँ सब्जी नाहीं बेचत हई कि सस्ता और महंगा लगाउब। एक भाव बा, 50 रुपया पौवा, ले खुद लिया, नहीं बगली हुआ। अरे जीजा, लिया जल्दी जलेबिया तुहू, अब ठंडी हो जाए। या तनहन तो और आती कहे यहाँ। अच्छा लावा भैया, तौल दिया गरमा गरम 50 ग्राम। अरे तोहार दिमाग खराब होइ गया बा, 50 ग्राम जलेबी का होई, चढ़ावे चढ़ावे जाता है। अरे चुलबुला के माई, मीठा उठा ज्यादा ना खाए चाहिए, ये सब नुकसान करत है। कहा भाई, सीधे में 5 किलो जलेबी लिया, तोका नुकसान करत तो दोनों खाए, हमरे सब खाए लिया जाए। हाँ दीदी, हाँ सही कहती है, कम से कम 5 किलो तो लेबे करा। अरे 5 किलो रे बहुत होइ जात है। तो लिया तो सीधे जलेबी है कि नहीं, कि हम अपने हिसाब से समझाई? लिया थई मोटका, लिया थई, काहे गुस्सात है? लावा भैया दिया 5 किलो तौल दिया। अबहीं जाके अकिल ठिकाने आए भैया। सारे खीस ना निपोरा, सीधे में जलेबिया तौला। हाँ, हाँ भैया, तौलत हई, तौलत हई। वैसे भैया एक बात बताई, मेहररुआ बहुत बढ़िया पाए है तू। अरे भैया, हम तो सुंदर हइये है। अच्छा भैया, जलेबिया तौला जल्दी। चल रे चुलबुला के माई, मेला वाला देख लिए सब, चल निकल चली घरे समझे रे। अरे रुकबा, तू तो एकदम अकतान हा, का जानी काहे। अरे मोटका बा का भा, पूरा मेलवा तो टहर टहर देख ले दोनों जनी। इतना रुपया निखार के लाए रहन भैया, कुल खतम होइगा, एक चवन्नी बची नाहीं। ए, जिस कहा था कुल पैसवा खतम होइगा, अबहीं बचा बा 500 रुपया, हम जोड़त हई, पूरा हिसाब लगावत हई। अरे मोटकी, 500 रुपया कहाँ बचे बा? अरे वो काम कितना रखे है। ए दीदी, हाँ बहिनी, का बा? ए दीदी, देखत यहाँ झुलवा बहुत बढ़िया लागत बा। हाँ तो बहिनी, झुलवा तो बढ़िया आइए बा। अरे बड़का झूला आए रे। ए दीदी, जीजा से कह दिया चला अपने सबका झूला झुलावे। हाँ बहिनी, हाँ, झूला तो झुलाइन के चाही। अब मेला आओगा, झूला न झूला जाए, जना सब बेकार ही बा। ए जीजा, चला हमरे सबका झलुआ झुलाई बड़का वाला। झलुआ? अरे, ए सढ़वाइन, गेदहरा थोरा हुआ तोहरे सब। ई झलुआ उलुआ गेदहरा वाली चीज आए। अरे नाही चुलबुला पप्पा, ई बड़का झूला है, यहाँ पर सगियाना झूला थे। चला हमरे सबका झुलावा। अरे चुलबुला के माई, झूला बहुत खतरनाक होत है। ऊपर जाए चक्कर वक्कर आवे लागे, घुमरी उमरी ना तो गिरबू तो मरिन जाबू। यहाँ पर बचा कौनो चांस ना रहे। देखत है कितना ऊपर बा। अरे तू हमरे सबका चक्कर छोड़ दिया, चल के पहले झूला झुलावा, चक्कर वक्कर हमरे सबका ना आवत है। जा तोरी मेहरारू के, हम तो सोचे रहन दू चार पैसा बची जाए बीड़ी तमाकू के, इन्हन वहाँ ना बचाई दई है। चला जीजा चला, झुलवा झुलावा हमरे सबका।